छोटी ननदी, विदाई छोटी ननदी, वनहू क दिहु ना विदाई छोटी ननदी। जानथू बहिनी, आज हम बड़ी नी खुश हई बहिनी, बड़ी नी खुश। हाँ, देखा हम अपने घरे आइ गए बहिनी, अपने बच्ची ताई हम देखत हो, 56 भोग बनाए के धरे हई बहिनी। हाँ, अब एक तिरी न टारे दियब बहिनी अपने बच्ची का है। हाँ, बढ़िया से बनका नीक नीक बनाए बनाए खियाउब, मेर मेर के पहिराउब ओढ़ाउब। ए बहिनी, लावा बलाई ले अपने बच्ची का, हमें खाई लिए। हाँ, गेदहरनो भूखान होइहैं। आज बहिनी हम 4 बजे उठ के देखा खाब पानी बनाई के तैयार कइ दिहे हई। बहिनी रोज हम ऐसे उठ के कइ दिए बे। हाँ, बेचारा वहाँ ही, हियाँ तंची आराम करे, तो हमरे घरे औरे उनका टहल पड़ जात है। बहिनी, हमरे गलती से कुल टहल पड़ी है जानू। हम काहे गए होइत नैहरे अपने, काहे हमार बहिनी हियाँ परेशान भय होती। तो बहिनी, हमका अपने गलती के एहसास होई गया अपने भौजाइन के नाते। ना तो बहिनी, हम तो अनर्थ कई डारत रहेन है। हाँ बहिनी, आइन गोड़े ओड़े गिर के माफी मांगेन, हमार बहिनी हमका माफ कई दी। कहीं नाही रे भौजी, तोसे कौनो गलती नाय भय। हम केतना बहिनी पछतात रहेन है। जान ला कि हम जय दिन बहिनी अपने नैहरे में रहेन है, जान ला कि सुबेते हम आप पानी नाय खाए पावत रहेन बहिनी। अरे गलानी के, मैं कहाँ गई बेटी, हमरे देखाती ना है। ला बहिनी तंची बलाई तो आए खाई लिए, गरम गरम पूरी उड़ी छाने है। ए बच्ची, बच्ची। का हुआ रे भौजी? ए बच्ची, आवा गरमा गरम खबवा बनाई, आवा खाई आ। और गेदहरनो के बनाई, बलाई आवा, वननो भूखान होइहैं। का रे भौजी, आज का भय बा तोका? सुबह से खावे खावे लगाए है, केतना खवाए देवैया है? अरे बेटी, का खवाए है? अबहीं खावा, खा पी, अब तोहरे सबका दिया भाई ना, केहन बनाई के का खाए है सुबह ये सब? अरे भौजी, एक एक गिलास दूध दिया रहू है बुचुक बुचुक भरी के, और चाह दिया रहू है आधी गिलास, और टोस मंगाए रहू है, नमकीन दिए रहू है, और का खवैया रहन हमरे सबही। गेदहरना तो खाए हैं भौजी, ना खाए होते तो ऐसे गीत गुहार करे होते। तो उन्ने के पेट भरा बा भाई, खेलहिन में मस्त हैं कुल। हाँ, है बहिनी गेदहरवे, कौनो का आवाजिया वाजिया नाय सुनाई पड़त बा। अरे भौजी, कुल गा है वही अमवा के बगीवा में। हाँ, वही कुल खेलत हैं, और ऐसे आमो आम रखावत हैं गेदहरे। हाँ भौजी, त थक दे होबे, हम कुल बनाए बनाए लिए जोन बनावे के हुए। अरे बिट्टी, अब काहे तू बनाए लेबू? अब तो हम आए ही गए हई। जब हम ना रहन बनी तब तू बनवत रहो, जोन सांसत अपन सहू तोन सहू। अब हमरे रात कुल ना हुए। काहे रे भौजी, तोर तबियत उबियत ठीक बा? बहिनी, हमरे तबियत में का होए वाला बा, हम तो देखत ही भली चंगी बैठी है कठौता है। का बा भौजी, काहे आज ई कुल कटहरे उटहरे के सब्जी, पूरी, काला जाम, ई कुल काहे बने है रे भौजी? ए बिट्टी, हम कहेन हम चली गए अपने नैहरे, तू जो ना नीक नीक बनाई के ना खाए होबू, तब देखा आज हम गए बहिरा काकी में से अच्छी कटहर तूर के लाए हैं। हम कहेन कि जो ना आज अपने बिट्टी का हम कटहरे का सब्जी, पूरी। अरे भौजी, कटहर के सब्जी बनावे रहा तो काहे न बहिरा काकी में से उठाए लाऊ है? चटकीला भौजी के बहुत कटहर फरा बा भौजी, काहे होते तो एक ठो मांग ले होई था, दे तो दिया बा करी है। नाही बहिनी, वो बड़ी हरामी बाटे, ओकरे किया हम जहरो मांगे ना जाए तो कटहर के बतिया अलग बा। ए बहिनी, हम कहेन चोरा के तूर लाए, और ना केहू देखिस, ना केहू ताकिस, परेशान होए का जरूरत नहीं है। अरे भौजी, ये कुल में आगे हैं। जा भौजी, अब बतावा केहू देख लिए होत तो कितनी भारी बेइज्जती होत। ए, कैसे को देखे बहिनी, हम अंत से तूर के लाइत है। हाँ, चारों तरफ पहले देख लेइत है, जब केहू ना देखात का तब्बे हम कौनो काम करीत है ई कुल। अच्छा, चला ठीक बा भौजी। और का रे भौजी, ये इतना बढ़िया बढ़िया पक्का पक्का आम कहाँ से लाए हैं? हे बहिनी, हमरे नैहरवा में बहुत आम फरा बा बहिनी, बहुत आम। तो भौजी वौजी हमरे जबरदस्ती दे दी है, ले जा सब, सब जने खात जाया, तोहर नंदी वंदी सब यहाँ है। अच्छा, अच्छा भौजी। अरे ये बच्ची, अम्मा कहाँ है, नहीं दिखाई पड़ती हैं? अरे भौजी, वही बगिया में अम्मा बैठी हैं, तब्बे तो गेदहरवे खेलत हैं हुआँ। केहू सयान रहत है तब्बे लड़के बच्चे रहत है बगिया उगिया में है, ना तो अकेले गेदहरन का छोड़े लायक नाई ना। हाँ बहिनी, सही कहती हो। अरे तू अम्मा नहाए धोए लेती, आए के बढ़िया चटकोर चटकोर सब्जी बनाए है। हाँ, अम्मा का कटहर के सब्जी बहुत निक लागत है बच्ची, अब्बा खाइहे तो आज एकदम खुशम खुश हो जइहे। हे भौजी, तोहरे हथवा के कौनो चिजिया बनाई दिया तू, तो जैसे अमृत होई जात है, अमृत। छोटका मझिला बनवा थी, तो काहो करम लायक नाय होत है। उनके सोन के खबवे देख के अम्मा रिसही परी जात ही। बहिनी, जब झउआ मर मसाला, तेल फुलेल डाई के मनई बनवत है और काहे करम लायक नाय होत है, तब तो रिस लगबे करत है। ओके रिस लागे बहिनी, हमार तो देहिये जरी जात है। उन्होंने केथौ लायक खा बनाए बनौती, केथौ लायक जो कहा। बहिनी, बनाई तो हमहू नाय बहुत नीक, मुला जोन बनाए पाई थे, जोन हमरे अवगत था, तोन बनाई थे। नाई रे भौजी, तोरे हथवा के खनवा सब्भे बखानत है। अरे हमरे मलिका तोरे हाथे खाना बहुत बखानत है। फुरे बहिनी, नंदोई के हमरे हाथे खाना निक लागत है? और का भौजी, बहुत बखान करत है तहार वे, बहुत बखान। इतना छोटका मझला हरे का नाय करते हैं। ए बहिनी, फोन कइके नंदोई को बुलाई लिया तू, बड़ा दिन होइ गया उनका देखे। हाँ, तंची घूमत हट जाए, आम वाम खाई लिए। अरे भौजी, का वनका बुलाई रहा देते। हाँ, नहीं तो अइहें तो ये कहिए कि अब यही लागे विदाई करा, अबहीं हमार जावे का मन ना है ना भौजी। ऐसे कहिए बहिनी विदाई करा, अबहीं हम विदाई कइ देबे? जब हमरे किहाँ आ हऊ तो हमरे मन से विदाई होई, जब हमार मन कहे। हाँ, उनके कहे छोड़ के हम विदाई करबे? अब लड़कन के गेदहरन के सबके छुट्टी पड़ी बा 2-3 महीना के, ओकरे पहिले थोड़ो जाए देबे, जब उहे स्कूल खुले बहिनी तब्बे जाबू अब तू। अरे भौजी, इतना ढेर दिन ले रहब हम? अबे और का बहिनी, तहार नैहर हुए, कोनो दूसरे घरे थोड़ा आ हऊ, सबका बहिन बिटिया आवत ही बहिनी छुट्टी छपाटी में है। अरे भौजी, गाँवो देश का मनई उबियाई जइहें देखत देखत कि का बात है, इनके नंदिया जाती नाई ने अब की। अरे बहिनी, के उबियाए, के का खवावे के बाटे, के का खर्चा देखे के बा तोहरे सबके? हमका खवावे पियावे के बा, हमका खर्चा बर्चा देखे के बा, हम खुश से आई। का गाँव देश का लिए ला देख बा, जे कहे ओकर मुँहे हम तूरी दियबे। हाँ, नाही तो। तो केहू खवावे वाला नाही ना, तो कहे वाला कैसे केहू हुआ था? केहू काहे छाती फाटे? हमरे घरे केहू आवे जाए तो। बहिन बिटिया हुआ, जितना दिन मन करे उतना दिन हम रोके रहबे। ए बहिनी, हमरे भौजी का होई के बा, हम ना समझ पावत है। हाँ बहिनी, जब से नैहरवा से आ हई, बड़ी खुश रहा थी। हमका तो बहिनी जैसे एकदम बिटिया के से जानत मानत है। एक तिरिन नाय घुसकावे दिए थी बहिनी, एक्कौ तिरिन। चाह पानी, खाना पीना कुल बहिनी हमका देती हैं। अही ये बहिनी, हमार देखत हो चोटियो ओटियो बांध दिए हैं भौजी हमार। कपड़ा लत्ता बहिनी धोए पोछ दिए हैं। हमरे गेदहरन का बहिनी नहवाई धोवाई तेल काजर कई देती हैं। हम तो जानी न पावत है भौजी हमार कैसे इतना बदल गई नैहरवा जाते। का भा बहिनी, वो हरियर का कहती हो? अरे कुछ ना रे भौजी, ये सोचत हई बहुत बढ़िया सब्जी बनाए हो भौजी, बहुत महकत बा गम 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 गम। अरे छोटकी भौजी के घरा तहत ले महकत बा खूब। फुरे बहिनी, बहुत महकत बा? अरे भौजी, बहुत महकत बा, काव काव डारे है? हे बहिनी, जौन तेल मसाला हल्दी मिर्चा सब डारत है, उहे हमहू डारे है। हाँ, हम का कुछ अलग से डारी थे? बोला, हे भौजी, केउ बाटे जल्दी जल्दी तेल मसाला कच्चा पक्का डाल के अपन खरा भरा करके ढाँक दीस पानी पपा डाल के। और केउ बात बढ़िया मन से बनावत है। हाँ, हमार मनई तेल डालत है, तेल गरम होइ जात है, तड़का होवावत है, तब हमार प्याज उआज डारत है, ऊ होइ जात है, तब मनई सब्जी उब्जी भूजत है। ऐसे नाई नीक बन जात है। खाना पीना बने भौजी, चित लागत है, मन चित लगा के मनई बनत तब्बे बढ़िया बनत है। चाहे जवन कहा बहिनी, अब तो हम बने बने दिए है। अरे भौजी, ये जुनिया तो बने दिए है, सझवा की हम बनाउब, तो रह दिए गर्मी में परेशान होए का। ए, ऐसन कैसन बहिनी, हम परेशान होबे, तू परेशान न होबू? अब तुमका एक तिरिन ना टारे गो बहिनी, जब तक हमर हई, एका जान ला। आहे रे भौजी, ए बहिनी, तू हमार बभने का बाभन ही हऊ, भला तुमसे हम काम कराउब? बहिनी, हमका नरके में ना जाए के बा, बभनी से काम कराई के। अब भाई, हमार हाथ गोड़ जांगर पैर देखत यहू कुल बना बाटे, तो हम काहे तुमसे काम कराई बहिनी? अरे बड़की जिज्जी, का बनवती हऊ? मार अंदुअर किया बा जिज्जी, ऊ जोर जोर गमकत बाटे। अरे पूरे गौवा भरे में गमकत बा जिज्जी, गौवा भरे में है। अरे बहिनी, का बनवती है? ये खाना पानी बनवती है, और का बनाऊ? आई जिज्जी, लागत बा कौनो नीक चीज बनवती हऊ आज तू। का बनियत हो जिज्जी? अरे तंची हमहू के बताई द्या, चिखाई द्या एक गुआ। बहिनी हो, ढेर ना बनाई है, सबका चली बटनी बाटी। हाँ, नाही तो ये कराही सब्जी बनाई है बहिनी, कटहरे का। कटहरे का सब्जी? अरे जीजी, हमका तो बहुत नीक लागत है। ये जीजी, तंची हमहू दे दिया तू। बहिनी, तोहरे हाथ गोड़ बा, तू जाए के बनाइला कटहरे का सब्जी। काहे मांगती हऊ? अरे जीजी, तोहरे किनारे बनाई पाई थे तब बताओ। बनाई थे तो हमहू मुला तोहरी के नीक होबे नहीं करते। बहिनी, का हम ही रंज डाई के बनाई थे, जौन तेल मसाला तोहरे सब ही डाई के बनवत हुए डाई के हमहू बनाई थे। ये जीजी, का बताई तुमसे, सही कहा थे जीजी, हमहू कुल डाई के बनाई थे, लेकिन मुला पता ना है कैसे कच्छो कर्म लायक ना होते, हमका खुदे ना नीक लागे जीजी, दूसरे का कही। बहिनी हो, आवा एक दिन हमरे घरे बैठा, हाँ, हम सिखाई दे तोरे सबका बनावे। तो पेटे में से सीख के आवत है, यही सब सिखात है। काव काव डाई के मसाला वसाला पीस जात है, केथुआ के तड़का दई जात है, कैसे भूज भाजी जात है, कितना पानी नून डाई जात है, उ कुल बहिनी सीखे के पड़त है, तब बनत है टेस्टी। अच्छा हे जीजी, लाओ तंची हमहू दे दे दू चार गुआ जीजी, खाई लियाइत, चीख लियाइत कैसे बनी बा।